प्यार में प्रेमिका के ओहदा प्राइम मिनिस्टर के बराबर होत है। जब उनसे तनिको भर बहस करे में बचबो, तो अपने योजना के लाभ केहू दूसरे के दिए के शुरू कर देहैं। एका कुल जान पउते नाहीं हो तू गूढ़ बात। अब ओका बेचारे के बिला जरूरत के बांध के मारे में लपटियान हो। ई का तरीका हुए? आखिर तुमसे कुछ चूक भई तब तो यन्हें मौका मिला। अब मौका मिला तो वह फायदा उठाइन वकर। योजना के लाभ लिए वालन के कौनो कमी नाहीं है। आबादी 150 करोड़ पहुँच गए बाय। वहू महिया 1000 जने पर खाली 950 बिटिया बाटी। अब वका कुल जका मिल गए ते संभार के राख पावे तो राखे, और नाहीं तो भाई उ दूसरन के दाने जाई। यका बात तुहें समझे के चाही। हाँ हो बुधई भैया, जैसे जब तू नाई संभार पायो, तब तो पंपालू आंसू पोंछे गए तोहरे प्रेमिका के। अब वही आंसू पोंछे के चक्कर में वह बरगलाए ले गए। वमहन वनकै रत्तिउ बराबर गलती है वह नाई। यका हम साफ सुथरा बात कहे दिया था। अब जब तू अन्है ढेर मारे पीटे में बजबो कहूँ खर्च होई गए, तो भैया यह देश के अंदर कानून कायदा है। अब वह तुहें पुलिस उठा के लेके जाई और सारी जिंदगी तोहार जेल में बीती। तब बस यही से ही बैट धई दिहो इज्जत से। ई कौनी मेर बतुआत है तोहरे सब? हम पिछले 2 साल से ओकरे पीछे खाली खर्चा करत रह गयन। मने यह लोकल 50 किलोमीटर में कौनो पिक्चर हॉल नाहीं है जहाँ का पिक्चर ना देखाए डारन हुए। ओकर कपड़ा लत्ता गहना गुरिया मने कुलिन दई दिहन, खाली काका खर्चा किहन है, बकियवा वका छुई नाहीं पाएन आज तक। अब यह सार बीच में कूदे काम 35 कई दिहन फटाक देनी। हम काका यन्हें छोड़ब नाहीं, चाहे दई उतर आवे आज, बिना मार डारे हमरे जीव का संतोष नाहीं है, जौन कहे तौन साफ। अभी मौका मिले का मतलब है? मने ये हमार हित रहे, बचपना से साथे पढ़िन लिखिन, इतना गाढ़ इनसे हमार दोस्ती रही, ये साफे साफ पीठी में हमरे छुरा भोंकिन है, एका खरती यन्हें ना छोड़ब, चाहे दई उतर आवे साक्षात, यन्हें मार डारब और मार के हम जिहल जाब। हमारी प्रेमिका के ऊपर ये हाथ साफ कर दिया है, हाँ? ई बर्दाश्त करे वाली बात ना हुआ है। और तोहरे सब इनका दुहाई न दौड़ो ना, आज केहू के इज्जत सम्मान राखब नाहीं हम। तू तो गजबै बउचट ठहरे हो बुधई। मैं हियाँ आपन मेहरारू जका बियाह गौना के लइके आओ, दुइ एक ठो लड़के बच्चे होइ जाए, ते तो मौका परे पर गच्चा दइन दिया थी, उ तो तोहार प्रेमिका रही, हाँ? यका खातिर तू बहुत ढेर छाती ना पीटो, नाहीं होइ जाबो बर्बाद। अबहीं जवान जहिल बाटे, देही में जांगर है, सुनर मुन्नर हो, कौनो दूसर रास्ता इख्तियार कर लो भैया। ई मामला यहीं रफा दफा कर देहन लाभ है। हम ना जब माथे में दलिद्दर लिखा हुए, तब तोहार जवन मन कहे तवन करो। हमें का गरज परी है बीच में आवे का? ना, ना काका, थोड़ा रुको, एक तरफा बात न करो। पंपालू यह मेर किहने त का वनहु से पूछे देव कि काहे के इतना बड़ा कांड कर डारिन हुए। कहो पंपालू, जैसा बुधई तोहार हित रहे, हित बंधु का सभै बराय दिया था। ए, सात घर बिलार छोड़ दिया थी, तू वह नहीं छोड़ पायो, हद भय नहीं कहे, हैं? तुहैं यस चिरई चुन लिहे रही, कहूँ दूसर आपन हिसाब किताब सेट कर लिहे होतो भैया, यही मिला रहे बेचारू तुहैं। हम अपने रहे कुछु नाई किहन है ककुआ, जैसा यही हमें पठवत रहे, कौनो सनियस हुए चाहे सौदा सामान हुए, ओका कुल पहुँचावे पहुँचावे हम ही हरदम जात रहन शुरुए से। अब की ये दुओ परानी खूब झगड़ा वगैरह किहे रहे, गारी गलौज तमाम। अब वह रोवत गावत रही तो वह हम उन्हें समझावे बुझावे बैठ गयन, बस वही महिया खेला होई गए काका। अब जब खेला होई गए तब का करी हम, कुछ बदल थोड़ा मिली? वाह ले, वह बात ठहरा जौन हम पहले कहन है। भैया हो, मेहरारू प्रेमिका ई बहुत व्यक्तिगत चीज होत ही। या महान बीच में केहू तीसरे के लवहिन का नाई चाही। अब गलती किहो तो वही के सजा तू भोगत बाटे, वका खर्ची वन्हे मार डारे तू का पैबो। अब संतोखै के लाभ है, एकरे अलावा कौनो रास्ता नाई बाय। नहीं, नहीं, प्रयास तू कइ लो बुधई, ऐसा कोशिश करो, हाथ गोड़ जोड़ो, बिनती मातरो कइ लियो, का पता ओकर मन बदल जाए तो तोहार हिसाब फिर सही होइ जाए। बाकी ई मार पीट भैया ना करो, यमहा सिवाय नुकसान के कुछ लाभ न होई। वैसा प्रेमिका चली गए हाथे से, अब मार पीट दियो, जिहल में चला जाओ, तब तो ये बिल्कुल नहीं आजाद हो जइहैं, तब तोहरे काबू में कुछ न रह जाई। उ माने कहाँ तैयार बा काका, हम जतना प्रयास कर सकत रहन कुल कर डारन। मनिया गयन है मस्किनवा बजरिया, वहीं बीच बजरिया मकरिया गोड़वा बहराए परन है, नकुना रगड़ डारन है, लेकिन उ टस से मस होए तैयार नाहीं है। कौनो मेर में हमार शकल नाहीं देखा चाहत, और का बताए जाई तुमसे हम। मने पंपालू वका यस कवन चूरन खवाए दिहिन कि तोहार शकल ये नाहीं देखे चाहत बाय हो बुधई? ई मामला यहीं तक सीमित नाहीं है, कुछ न कुछ रहस्य है जवन तू थाह लगाए नाहीं पावत बाटो। नाहीं हो चिरौंजी लाल, ये सब कहत बाटे बुधई साफ साफ कहत हैं कि वका छुई नाहीं पाइन 2 साल के अंदर। अब वह महान पंपालू थोड़े फर्त निकरे, वह जल्दी खेल गए, यही नाते ये कुल खेल भय है और यह महान कौनो बात नाहीं है। या साहब बुधई कि अब का भूलिन जाए गनीमत है। वका बिला मतलब अपने खोपड़ी में जो रखबो, तब ई कुल बवाल होत रही ऐसा। संतोख मारो भइया, अब का करबो, जैसा जब हाथे से चीज निकर गए, तब तू कुछु कइ डारो, तोहरे हाथे में दोबारा नाहीं आई भइया। नाहीं काका, बस होत तो हम संतोख कइ लेत, लेकिन काल जवन ये किहिन है, उ बर्दाश्त के बाहर बतकही है। काल जब हम मस्किनवा बाजार में गएन, ओकरे गोड़े भहराए पड़न, वसे बिनती मातरो करे चालू किहन, तो ओकरे बप्पा कहूँ देख लीन। अब वह हमें मारे के शुरू कइ दीन। वही बीच में ये पहुँचे, यहू पाँच लात मारिन हम्मे। मने ई तरीका देखो ये इनके जबरई। तब जब ये हम्मे पाँच लात मार दीन मस्किनवा बाजार के अंदर, तब आज इनको मैं पकड़ा हूँ। अब आज तोहरे सब चला जाओ, चला जाओ यहाँ से, या ना जब बलगरिया मार लियब, हमार मन मान जाई, तब आई छोड़ब। अभी तो साफ है, साफ जास्ती हुए तोहार हो पंपालू। मैं बताओ, एक तो ओकर प्रेमिका तू हड़प लिहौ, ओकरे बाद मौका मिला तब पाँच लात मरबो किहौ। ई कवन मानवता दिखायो है तू हो? आय? या पहाड़ तो बिल्कुल छूट दिया भरक नाहीं है। मना तो कहत है कि हमहूँ तोहे चार छह लात मारी, मकिल का करी, मजबूर हन, हमार गोड़वा टूट गए, सरिया पड़ा है। मार देब तो सारे हमही दवाई दरमत करावे के परी। ओ, या तो है काका, फालतू बात न बोलो। 2 साल तक इनका वैसे हिसाब किताब चला, तब मैं बीच में नहीं गया, कभी नहीं गया, कुछ नहीं बोला हूँ। अब वो इनका नहीं, हमारी प्रेमिका है और मैं उससे ब्याह करने जा रहा हूँ। अब वो हमारी मेहरारू बनने जा रही है। वकरिया तरफ जो ये आँख उठाए के देख लिन, तो इनका अँखिया निकाल लेब, कसम खाए के कही था, चाहे जवन कुछ हो जाए। अब वो हमारा हिसाब किताब चल रहा है, उस बीच में मैं किसी को बर्दाश्त नहीं करूँगा, चाहे ये नहीं हमरे बप्पा आ जाए तो वनहू कहिया पाँच लात मारा, बताई देत है। बतिया तो खैर पंपलुआ ठीक है कहत बाटे, जैसा बिके घोड़ा के साथी केहू होवत होवत नाई बुधई भइया। अब एक चीज और तू हमार मान लियो, जैसा आजकल जवन जुग जमाना चलत है, यमहन प्रेमिका अपने प्रेमी के साथे मिलके जे असली रहत है, तेका निपटाए दियत है, मार डारत है, ड्राम में भर दियत है, सांप गोजर से कटवावत है मारे के बाद में। तब तोहरे साथे बहुत कम भय है भइया, यह मान लियो जैसे जियरा बच गए ना, तब लाख लूट है। अब चुप्पा यका यहीं छोड़ दियो, मामला तह बह कइ दियो, यहीं भलमन चाहत है। नाहीं हमार तो मन कहत है तू जियरो से हाथ धोए लेबो। जैसा एक के पीछे जब दुई लागे तब जान लियो दैवे लाग गए। अब ये दुई जने सलाह सूत भिड़ाए के तोहरे ऊपर भिड़ जाए तो तू का करबो? आय? कुछ न कर पैबो, चाहे जितना जांगर हुए तोहरे। यही से यका यहीं खतम कइ देहे लाभ है। नहीं, नहीं, आवे भिड़े, आवे भिड़े, हमहूँ कौनो बहुत हलुक नाई बाटन। जंगरे कौनो थाह नाई है, दुई का चार होइहैं तो ओनहू सब निपट लियब। शायद तोहरे सब अगर इजाजत दियो तो हमहूँ यह बीच में कुछ आपन विचार व्यक्त करी। हाँ, हाँ, बोलो भइया, बोलो, का कहे चाहत हो पांडे जी? हमार कहब ई रहा कि जैसे आपसदारी में का मार झगड़ा करे से अच्छा रहा, जका खरती मार झगड़ा करत बाटे, तेका लियो बलाए। और वही से यहीं फरिया लियो, दूध का दूध, पानी का पानी होइ जाए। जकरे साथे उ रहे चाहे, जाए, आजादी से रहे। कैसा भारत आजाद मुल्क है, यमहन आपन निजी फैसला ले लिए सभे आजाद है। ओका बला लियो यहीं, यह एकर सबसे सटीक हल बाय। हाँ, ई बात पांडे जी का एकदम वाजिब है। बुधई भइया, तू बलाइ लियो, जका खरती कुल कांड होत बा, तेहिक बलाइ लियो, वही एकर फैसला कइ दिहैं। अब हमार नंबरवा तो ब्लैक लिस्ट में डारे बा, त हम कैसे बलाइ लियब? यही सार बलाए पावे त बलावे ओका। बलावे वाला कौनो जरूरत नहीं है, हम अपना आइ गए बाटन। बोलो, काव कहे चाहत हो तोहरे सब? कहा सुने कुछु नाई बा, जवन कुछ है तवन तोहरे समाने है। मने यका कुल केहे तो कुछु पावत बाटी छिमिरखा, आय? बताओ, हम जैसे जपहर रहो, तही पर काबिज रहो, आय? यका कुल झगड़ा झकसा नीक लागत है तुहैं? तोहरो बदनामी बेइज्जती होत बा, वह जने बान्हा बाटे। अब कुछ कांड होइ जाए तब काल्हिन खबर में चले लागी, गाँव के नाम सन्नाम होइ जाए बिला जरूरत के। हाँ भाई, एकर कुछ न कुछ निपटारा कराओ। ऐसा जकरे साथे तोहार मन मानत हुए, तका पकड़ लियो, बगल हुआ, दू दू जने टहराए का पैबो तू? बिना मतलब खाली विवाद पैदा होई गाँव में, और थोड़ा कुछ होइ जाई। पहली बात तो ई कि दुई नाई नौ जने बाटे, और दूसरी ई कि इनके दुइनो जने से हमार कौनो वास्ता नाई बा। अबहीं तक काम चलाऊ के रूप में पाले जियाए रहन, अब हमार बियाह तय होइ गए बा। अब हम न केहू चीन्हित है और न चीन्हे चाहित है। इनका जवन मन कहे तवन करे, झगड़ा करे, चाहे कट मर जाए, हमसे कौनो वास्ता नहीं है। बाकी गाँव के जो सनियसा लइके गए रहा, यही नाते हम हियाँ आयन है। वाह लियो, तोहरे दुओ जने तो झूठै कटा मरा जात हो नाश बनाई के। यह तोहरे नाई, नौ जने का बेवकूफ बनाए टहरत बाटी। नाई हो काका, भाई तू बात का समझो नाई पूरा। नौ जने का तब ये पब्लिक के बीच में कबूल कीन है। अबहीं चोरी छुपा वाले जब कुल गनइ लगबो तो दो तीन दर्जन ठहरिहैं हो। खबरदार पांड़े फुफ्फा, फालतू बात कहीं ना किहो। हमार जिंदगी हुआई, हम दुई घुमाई, नौ घुमाई, चाहे 100 घुमाई, वसे केहू कौनो मतलब है? हाँ? हम अपने जिंदगी का फैसला लिए के लिए पूरी तरीके से आजाद हूँ, जवन मन कहेगा तवन करूंगी। यह बीच में अगर केहू तनिका भर नुक्ताचीनी छाँट्यो, तो अब्बे थाने जाब, नहीं 100 नंबर मिलाई। महिला हेल्पलाइन का नंबर हमरे मोबाइल में सेव रहत। जो गलती से फोन कइ दिहन ना, तो जमानत न होई, निर्दोष साबित होत होत बुढ़ाई जाबो वही जेल में। चले हैं हमरे कैरेक्टर पर अंगुरी उठावे। फालतू बात न केहू का बताइ देते ना, बहुत भारी बवाल होइ जाई हियाँ। कुछ धइ उठाए न राखब केहू के। अब्बे यही लागे महिला हेल्पलाइन पर फोन मिला के शिकायत करब। अरे नाही चिमिरखा, यह मेर बात न करो भाई, ये कुल विचार तू अपने मन में लइबे न करो एकदम। तोहरे गंगा जस पवित्र, पावन और निर्मल चरित्र के ऊपर केउ अंगुरी उठावे वाला पैदा नाहीं भय बा यह गाँव में। तू इतना शरीफ लड़किनी हो, तोहरे बारे में पांड़े जी यह मेर बोल के बहुत भारी अत्याचार कइ दीन। मना तो कहत है कि पांड़े जी का 8-10 झापड़ मारी यही लगा रे। वकील भाई, ऐसा उम्र दराज आदमी हुए, गाँव का जमींदारो हैं, इन्हें मारा पीटा ठीक नाहीं बा। तू बिल्कुल ई कुल बात अपने मन से निकाल के बहिरे धइ दो बच्ची। जाओ तू जाओ, गलती होइ गई, तुहें बिना मतलब का छेड़ दिहिन जाए। हाँ, उहे कहा, कुछ भी बोले पहिले 100 दाईं सोच लिहो कि कैसे बोलत बाटो, नहीं हेरे राह न पइबो तोहरे सब का कहे गई। नहीं, नहीं, समझ में आइ गए, हमरे सबके एकदम जान लियो खपड़ाई में घुसर गए तोहार बात। अब हमार यक्कै चीज कहब है, जैसे यनके दुओ बेचारन के कुछ फैसला कइ दियो चिमिरखा। कटा मरा जात बाटे, जवान जहिल लड़के हुए गाँव के, इन्हें कुछ होइ जाई तो गाँव के बड़ा नुकसान होइ जाई। जैसा रहिहैं जिंदा तो कुछ न कुछ तो भला करबे करिहैं, या यह देश के संपत्ति हुए, जीडीपी में इनका योगदान है, या ऐसे सेतिन में काहे मर जाए बेचारे। अब जब हमार बियाह गवन तय होइगा, दिन तिथि मुकर्रर होइगा, तब इनका सबके का भला कइ पाइब हम? अब हम कुछु नाहीं भला वला कइ सकी, जवन इनके मन कहे तवन कराए। अब भला करे लायक रहन तब बहुत भला किहन। झूठ ना बोलियो तू चिमिरखा, मने हमार कहाँ भला होइ पाए, हम तो झूठा तबाह होइ गयन। अपने बप्पा के आधी ढेर तनखहिया तोहरे पीछे हम खर्च कइ डारेन, घूमते घूमत हैरान होइ गयन, हमरे हाथे कुछो ना आय ददई। अमहन हमार कौन गलती है? तू अपने जात खात से बर्बाद भयो है। हम पहिले बहुत दाईं तोहे मौका दिहन, लेकिन तब तोहरे मन में कुछ दूसरा चलत रहा। बियाह करूंगा, मेहरारू बनाऊंगा, दुनियादारी बतुआए चालू कइ दे रहे हो। तो अब जवन भय तवन होइ चुका है, हमें करो माफ। और कुल झगड़ा झपसा जो खतम करे चाहत हुआ तो कइ दियो, और नहीं कटो मरो, हमसे कौनो मतलब नहीं बाय। अरे नाही चिमिरखा, इतना बड़ा अत्याचार न करो एकरे गरीब के ऊपर। जैसा तोहार बियाहवा तय होइगा, हम जानित है नवंबर में बाय, वही बहुत टियम है वमहन। तब जब तक बियाह गवन नाई होइ जात है, मने दूसरे के संपदा तू नाई होइ जात बाटू, तब तक इनके ऊपर कुछ रहमो करम कइ दियो। नहीं तो बेचारे जहर खाए के स्थिति में आइ जइहैं। तमाम धन संपदा 2 साल का टियम कुल खराब कर डारिन और हाथे कुछ ना आए। इतना बड़ा जुल्म ठीक नाई है। केहू तुहे ठीक न कही अगर यह नियर के करबो तो। जैसा तू दुई घुमाओ, 10 घुमाओ, 100 घुमाओ, वसे कौनो मतलब नाई भाई, लेकिन सबका मैनेज कइके तो घुमावत रहे होई, नहीं विवाद न होइ जात। तो वही नियर में यनही का काहे छोड़े जात बाटियो अधकचरा तू? यनहू का हिसाब किताब सेट कइ दियो तू चिमिरखा। हाँ चिमिरखा, पांड़े जी बिल्कुल सही बात बोले है, एकदम खरी बात है। जैसा तुहू जानत होबो कि मुड़कटा नीक होत है, लेकिन पेटकटा नाहीं नीक होते। इन्हें आधे अधूरे पन्ना छोड़ के जाओ बेचारे, तोहरे फेर में 2 साल घूमे है, 4-6 महीना के टीम बा, वही महीना यनहू के ऊपर कुछ जैसे आपन कृपा दृष्टि देखा दियो। ठीक बा, हमार मन तो नाहीं है, बाकी अब तोहरे सभे मिल के एक्कै बात कहत बाटे, तब यह विषय में कुछ न कुछ विचार हम करब। अब हम कहाँ चला जाई यह बीचे महिया? तोहार जहाँ मन कहे तहाँ चला जाओ, तो तोहार कुछ ठेका थोड़ा लिखाए बा केहू? यही बुधई भैया सबसे नुकसान में रहे है मसला में, यनका हमरे सबका कुछ जिम्मेदारी बनत रही, तवन कइ दिहन। अब तू यह बीचे से हट जाओ, यही में भलाई है। बुधई भैया, अब तू रोई बंद कइ दियो, अब जा, जौन तोहरे नसीब में होई तौन मिली, एका खत्ती बहुत ढेर परेशान ना हुआ। बहुत बहुत धन्यवाद काका, बहुत नीक टहल तू कइ दिया है। यह जान लो तोहार जब हम गोड़ धोए धोए पी तबो कम परी। क्या हट भाई नहीं कर, गोड़ मूड़ धोवे न बाझो, जवन धोवे के तवन धो जाए कहिया से। अब जा हियाँ खड़ा होई के टेम ना खराब कर, जाओ भागो। हाँ भाई, जैसे समय कम है तब अब फिर इंतजार कौने चीज का? जाओ निकलो, जाओ, जाओ, जाओ।